कहत हैं करम जला, त वह हमही, वह होइके हम पैदा भई। का बताई तोहरे सबका कि केतना बड़ा करम जला हमही। कौनो नीक काम हमरे जिंदगी में होए वाला रहे, ओसे पहिले न बाधा पड़ जात है। बहुत दुखी अही, बहुत दुखी अही, दुख नाय समात रहा। तब आयन बहरे बगिया में बैठ गए। अब्बे देखत रहा वीडियो, पता लागे काहे के दुखी अही। इतना दुखी अही कि ओकर वर्णन हम ना कह सकित। बहुत परेशान है। हमरे जिंदगी में खुशी आवे से पहिले न चली जात है। आपो सब जने में बहुत जने यस होइहें, जेकरे साथे यस होए, ओका बतइहें। कहा जात है ना कि परसी थरिया आगे से टार दीन गे, तो वह हमरे किस्मत के हाल है। हम कैसे का कही, कुछ ना समझ पावत है। का हो बनवारी भैया, हियाँ केस बैठे बिलखत हो? का मामिला होइगा, आज हियाँ रोब रंभट मचाए हो? कुछ न कुछ जरूर गड़बड़ भय होए। खैर, तुहें लेनी देनी घर के मामिला से कौनो दुख नाई होत है, तोहरे दुख का एक अलग क्षेत्र है, वाका हम समझी थी। ई पनौती सार कहूँ भी रहे, टपक परे। सुख से हम रोइव ना सकित बैठ के कहूँ। घरे से भागेन, बन का बनमा लागी आग, वह हाल भय। घर के मारी बन गयो, बनमा लागी आग। घरे कोई ना पूछ पछोर ले, ओकरे मारा तो हम हियाँ चले आएन। और हियाँ ये सार हमें मिल गए। आवा भैया सूखे। अब ई ना सोचो बनवारी भैया कि हम तोरे पीछे पीछे सूंघत चला आएन, कौनो हम कुकुर ना होई। बात ई है, यही कहीं जात रहन बाजार, अब नजर पड़ि गए तो देखेन बनवारी भैया बैठे हैं। हम कहेन का बात ही, अकेले बैठे हैं, तो चले आएन तोहरे लगे। भले चले आयो, जुड़ाई गएन तुहका देख के हम। आवा, बैठा तुहूँ। जुड़ाव भाई चाहे जराव, लेकिन तुहका दुखी ना देख पाइत। अब वह जाने के मारा आयन कि काहे दुखी नजर आवत हो। का बताई सुखेलाल, बड़ी दिक्कत ही। 3 दिन से मनई मन खुश होत रहेन कि हमार मोटकी 2 साल बाद नैहरे जाए। कहत रही अब की जाब तो 2 महीना वहीं रुक के अइबे। हमहू सोचे रहन कि सुख के सांस लेब हमहू 2 महीना, लेकिन वसे पहिलेन हमार माई फोन कइ दिही कि बहिनी हमार अपने घर से आवत ही 2 महीना रहै का, तो कहूँ जायू ना और उनके देख रेख किहू। बस बहुत कहे सुने तैयारी भय रही, कैंसिल कइ दिहिस प्रोग्रामो, अब जाबे न करे। यह सोचत ही कि यह 3 दिन के खुशी मनाए रहेन, ऊपर ऐसा पानी फिर गया कि का बताई। अरे, जब ओका ना जाए के रहा तो भगवान प्रोग्रामवे ना बनवाए होत्या। अब हमें खुशी देखाए के टार लिहा, यह बर्दाश्त नाई। ये हमा कवन खुशी मनाए रहा भैया? भौजी घरे रहिहैं त बनइहैं चोनइहैं, बस तू एहरी ओहरी कुकुरवन तरह ढौहाब्या, यह दुआरी वह दुआरी। यस है बना बनावा कपड़ा मिलता है, प्रेस कीन धोवा, खाना बना बनावा मिलता है। ऊ ठीक है कि ढौहाब ठीक है? हम समझे ना का मामला है। तू है पागल। अरे, मेहरारू के रहे पर जाना एक हिटलर शासिका रहत है घर मा। कहाँ गया, कहाँ से आया, काव खाया, काव पिया, कब सोया, कब जाग्या, एक हिसाब दे दे जियरा कचाए जात। जियरा ई चाहत है कुछ दिन फ्री माइंड रही। तो वह बात यह है, यह चाहत रहेन हम, यही खुशी मनाए रहेन, समझा कि ना? तोहार हाल तो वह भय बनवारी भैया कि मुजरा शुरू ना भा रहा, वसे पहिलेन छापा परिया। हाँ भाई, कुछ ऐसे न भा है। आप सब बतइहें कि मेहरारू हिटलर शासिका की तरह हुआ थी कि ना, पाबंदी में रहे के परत है कि ना, यह बतावा चाहत रहे।